भैया, तनिक एमू आवा। ये अपन दतवा देखाओ, गुटखा उटखा ना खाते? अरे नहीं यार, गुटखा जहाँ केउ पीट दे ना, तो भाग लेत है दूरी। अब बीड़ी जब पियत रहा है ना, ऐसी ऐसी बात बोल देत है ना कि बीड़ी वाले के बीड़ी सुलुग जाए। अब बिना पेन सुलुग जात है? हाँ। ऐसा लड़का हम हेरतो रहे कि जौन नशा मुक्ति रहे एकदम। का हो, हियाँ का करता है? कुछ ना यार, इसे पढ़ाई करत रहे हैं, बाकी जौन है चनवा रखावत रहे हैं। अच्छा। जना केउ खोटे ना, नाहीं पेड़वा उचार डावत है ना। तो ये मोबाइलिया में पढ़ाई होत है? हाँ, ऑनलाइन का उ क्लास खरीदे ही 2400 के ना, हर महीना। अच्छा, तब हम सोचित है यार, ई पैसवा जात कहाँ यार? अरे, कौनो बात ना है ना, पढ़े रहा सब, जौन पढ़त हा, तोहरे बियाहे में वसूल करब हम। हमरे बियाहे में? अब भाई, जौन तगड़ा दहेज वाला बियाह लागे, वही करब। देखा यार, दहेज वाला जौन आटे बियाह सही ना होत, और करा ना जाए। हम तो कहते कोनो गरीबे घर के लड़की लाए हुए और बढ़िया बढ़िया बनाइ के चुरइ के खवाए, पानी पूछे, नहीं जानता दहेज वाली बोलाए लेवे, तो जौन आटे पता लाग ओका जौन आ बेडे पे लइके पानी दे, खाना दे। अरे तो हम थोड़ी देब, ओका देबे तू। तू ना भैया, जौन आटे अगले महीने में तोका एक बात ना बताए। का हो? हाँ, हमार लाग गया सरकारी नौकरी, ज्वाइनिंग लेटर आवे वाला है। अरे तब तो चार चक्का मिले भाई करा, टेंशन ना लेहा तू, अब बस सारी पढ़ाई के रुपया हम निकलिए। का मतलब, समझे ना हम। अरे यह चार चक्कवा लइ लेबे, 2-4 लाख कैश लइ लेबे, जहाँ नौकरिया पाया देखा एक से एक रिश्ता आए पैसा वाला। यार, हम तो ये सुने ही आजा बाबा कहत रहे, दहेज वाला मतलब रिश्ता ज्यादा दिन चलत ना है। हमका तोहका कोनो गरीबे घर एक लड़की के बियाह करे के है, ताकि रिश्ता मजबूत रहे, हमेशा चले। देखा, अगर कतौ सौबे तो है अदब करे, ऊ रहे तो कुछ ओसी पानी मंगउबे, कहे, "जा वहीं बाल्टी में रखा है, लइके चला आवा।" बतिया सही कहत हा, चला जाए, देखा जाए गरीबे खिया, लेकिन वही बीचे बीचे हिंटवा दीन जाए, का पता दे वाला हो, दइन सकत है। हाँ, अब देखा भाई, केउ परेशान ना करब हम। पहली बात तो अबे 2 साल बियाह होए ना करब। अरे लौंडे चुप, 2 साल के बात करता है, आज चलइ के है लड़की देखे। कहू आ जाए तबे तू हमका हेरबे भे, नहीं घंटा हेरते। अब ई पढ़ाई लिखाई करता, होश में बोला ना भाई, मारब दुइनो कनवा पे होइ जाए भाई, एकदम झांझर। अबे कौन उमर ही नहीं है यार हमार बियाह गवन करे, तू बतावा। अबे तो यार नौकरी पाई भाई, एक आध 2 साल मतलब खाए कमाए दे, घूमे टहरे दे बढ़िया विदेश उदेश में। देखा भैया, पे भर बियाह कैला, समझे कि नाहीं? नाहीं तो जिंदगी कौनो ठिकाना नाहीं रहत। कल का काव के का होइ जाए, बाद में ये होए रणुए टहरबे, गौना वाले कहिए है, फलनवा के भयवा या हो टहरत है, हैं? हियाँ हुआँ मुँह मरबे, बस और कुछ रह न जाए, पढ़ाई लिखाई चली जाए व्यर्थ में। हम जानत है तोका हमरे ओथा के ना चिंता है, तोका अपने रुपीवा के चिंता है, दहेजवा के। अलहौले मिल जाए, वही में आप काम कैली। हाँ, तो ज्यादा बकतही ना करा, हियाँ से उठा, चला फट से, और तैयारो जिन हुआ। जैसे तू हा, ऐसे हम, ऐसे निकल चला बस। अरे राजू, कम से कम बढ़िया से कम से कम कपड़ा पहने दे, नहीं पता लाग। अच्छा बताओ, लड़की गरीबे घरे का कि अमीरे घरे का? बहुत ज्यादा अमीरो ना, ना, हाँ, गरीबे। चला देखा जाए, जैसे होए लंगे तंगे झेला जाए। चला ठीक है, हम तो कहा भैया बार बार तोसे कहते गरीबे घरे से बियाह करे, दहेज 1 रुपया मांगे जी। भगवान के कृपा से बहुत है। अब देखा, पता ना के के आशीर्वाद रहन, अगले महीने में हमारा ज्वाइनिंग लेटर आ जाए, नौकरी लग गए। अबे साले, उ सब आशीर्वाद नहीं रहन, इतना दिन हम पढ़ाए लिखाए, वो कई आशीर्वाद आप पावत, आप पैसा खर्चा करे, ऐ समझे? तो यार, तुम्हारे चला चला बस अब। दहेज हम सुलभे तू अब। अब हम ऐसे ना जाने, हाँ, जल्दी पहुंचा घरे, तुरंत हम चलते ही, समझे कि नहीं? चला, एक से एक मनई पड़ा है, इनका समझाउब बेकार है। इनके खिया के रोडवा है एकदम बेकार। का हो? हाँ, करा? हाँ। कहा कंजूसई जाए ना राजू, इज्जत का कुछ ख्याल वाल है कि नहीं तोका? का है बे? हम कहा तो लड़की देखे चलता है, कम से कम बुक कर ले एक फॉर्च्यूनर ऑर्च्यूनर। अरे फॉर्च्यूनर नहीं हुआ जाना, मिल जाती है कौनो धाकड़ गाड़ी घोड़ा, ऐसा बकतही करता। एक काम करा, आगे वह बाटे भाई नाली, हम जाए जुई न पाउबे, यहीं खड़ी कर दे। इनके खिया रोड है बहुत खराब। वो ठेल के ले आए बाटे मंगनी। अरे ठेलिया ना, वहाँ तीन चक्का गाड़ी आबे, चल। अरे राजू, कम से कम ऐसी बढ़िया बैटरी वाला रिक्शा कैले होते। अरे बैटरी वाला रिक्शा पैसा ना लागे, बात करत ही, रह दे ऐसे। हवा। रहबे एकदम कंजूस के कंजूस है हम तू। कहत है बियाह वो न होई दे फिर। दहेजवो न पउबे फिर। दहेजवा यार, देखत रहा, दिमाग हमार बस, तू आवा। ता बस चले, हमका बेच ही दे तू। रिश्ता तो अच्छा मिल गया है। हम सब इतना दिन गरीबी झेले ही, लेकिन बहिन बिटिया ही, एक आध 2 लाख ज्यादा लाग जाए, तब कोनो दिक्कत ना है, उतना कर्जा ले लेब। जय राम भैया। जय राम, जय राम। बैठा भैया, बैठा। नमस्कार भैया। नमस्कार। और का हाल है? ठीक बा भैया, हम तो कोनो दिक्कत ना है भाई। अरे दिक्कत तो है, पूछा जिन यार। असल में भैया तोरे हियाँ का रास्ता बहुत है खराब यार, हमार तीन चक्का गाड़ी आए ना पाए। अच्छा, इबने पैदल आवत है? यही बिना पैदल आए। हम तो सोचे यार कौनो मारुति बढ़िया बुक के होबे, ओका वहीं खड़ी होई गई। अरे बुक का करे का है यार, तीन चक्का अपने पास है यार। अच्छा, वो ऑटो होए ना? अरे तीन टायरा, हाँ, वो है, वो है, समझा? और बताओ, सब ठीक ठाक है ना? हाँ, हाँ, एकदम बढ़िया है। तो भैया लड़का ही है यार। का हो भैया? ठीक है, लड़की को देखत है। अरे पढ़े लिखा में एक नंबर है, जानता है, बशर्ते ये हाई स्कूल में जब जात रहन ना, तो नकल के पर्ची लेके चला जात रहन, तो दो तीन मना करे भैया, तो जौन आटा फिर छोड़ देहन। पढ़ाइए छोड़ देहन? अरे पढ़ैया ना यार, नकलिया ले जाब, फिर जौन आ भाई साहब पढ़ाई एक नंबर के करी से। और अगले महीने में ज्वाइनिंग लेटर आवाला, सरकारी नौकरी पाए ना। अच्छा भैया, तने के मुँह आवा, ये अपन दतवा दिखाओ, गुटखा उटखा ना खाते? अरे नहीं यार, गुटखा जहाँ केउ पीट दे ना, तो भाग लेत है दूरी। अब बीड़ी जब पियत रहे ना, ऐसी ऐसी बात बोल देत है ना कि बीड़ी वाले के बीड़ी सुलुग जात। अब बिना पेन सुलुग जात है? हाँ। ऐसा लड़का हम हेरतो रहे कि जौन नशा मुक्ति रहे एकदम। हाँ, एकदम नशा मुक्ति है, जानता, जौन कुछ आए भाई, यहाँ हमरे अंदर है, थोड़ थाड़ बस। वैसे तो लगता है। अरे लागे वाली बात लेकिन ना। अभी राहु का है घर में एक आध भाई का। भाई तो यहाँ पड़ोसी से हमरा चली चला रहा। हाँ, हाँ, वह मतलब। पड़ोसी से चली चला रहा था, तो अब हम भाई एक जने अगर टाइट न रहबे तो पड़ोसी तो है घर है, आजकल ऐसा जमाना हड़प ली है। अरे यार, आजकल यह बा, जेके लाठी हुई भैंस। तो भैया लड़किया कतौ गए है का? लड़किया गए बा धान काटे अपन। अच्छा चला ठीक है, कौनो बात ना ना, बाकी फोटो ये हम देखे रही एक नंबर के रही से, तो कुछ लेन देन का? लेन देन के बात है यार राजू, तू भाई कही भाई बता जा जौन चाहे। ना, लेन देन कुछ नहीं ना, सिर्फ लड़की जौन आटे संस्कारी रहे, मतलब घरे काम काज करे, चार मनई नात रिश्तेदार आवे उनका अदब करे। अब जैसे मान ले, जवाब ना दे। पलट के जवाब ववाब छोड़ा, मान ले जैसे अब आजकल भाई देखा गाड़ी घोड़ा तो चलता ही है। हाँ, तो सड़क पे बहुत चलत है। रोडे पे नहीं। तब? अरे बर बियाह में गाड़ी घोड़ा दीन जाता है। हाँ, वो तो मान ला दो चक्का देबे। हाँ। हाँ, मान ले, ओकरे बाद जौन कुछ सर सामान, चैन, अंगूठी चलता ही है। हाँ, साइकिल के भैया चैन देखा, जौन बढ़िया नंबर एक के होए, अबे, प्लस वाली। साइकिल के ना है। हाँ। हाँ, एकदम मुरहिन का, तू बियाह करे आया कि यहाँ साइकिल की दुकान खोले, हैं? कौन चैन? सोने के चैन बनत है भैया, पता होए तो। हाँ, हाँ, पता है। मान ला इतना होई, बाकी हम कहा तनी आवा हम तो कुछ बात उस तरह कइ लीन जाए, लेन देन के ना है। चला ठीक है। आवा। बताओ भैया। अब देखा भैया, ओकरे सामने हम ज्यादा कुछ नहीं बोल सकत रहे हैं। एक ही चार चक्का गाड़ी दइ देहा, हैं? 3 लाख रुपया कैश दइ देहा, चैन अंगूठी दइ देहा, प्लस हमार जितना रिश्तेदार आ रही हैं, उनके अच्छे खासे से जौन आटे खातिरदारी कइ देहा, ठीक है? बस इतने को हम कहत रहे, तो उससे ज्यादा कुछ ना कहत ही हम, ठीक? आवा, चला आवा। तो भैया, सब कुछ ठीक ठाक है ना? लड़किया पसंद आए तो का? हाँ भैया, ठीक ठाक है, पसंद है लड़किया। चलो ठीक है, फिर हम चलते हैं गड़िया पे घुमावे, जानता है, तू आओ, ठीक है? ठीक है, हम आवत ही। ठीक है। तो ठीक है भैया ना, कोनो दिक्कत परेशानी ना बा ना? अब हाँ, ठीक है भैया। का भाई यार, कैसे तहार मुँह लटक गया, उदास होइ गया? अब जौन तोरे भाई ओकरा बताएन ना, चार चक्का गाड़ी चाही और सोने के सिकड़ी चाही, चाही अंगूठी चाही। हम अगर पूरा खेतवा घरा बेच दउब ना, तबो ना पूरा दे पाउब हम। कहो, हमरे भैकरा इस तरह बाटेन यार, हमसे त कहेन यार, मांग कुछ ना रहे। वह तो हमरे पसीना आइ गया सुनते मान ना, लेकिन भैया यार, बियाह ना करे जिन कहा तोरे गोड़े गिल्ली। अरे नाही यार, ऐसे गोड़े वोड़े ना गिरा हमरे यार, बाकी बियाह हम ही करब, परेशान ना हो यार, दहेज में तू हमका कुछ ना देबे तबो चली। अरे यार, जान ला, धान काटे गया है, हर काम करत है। कौनो काम ऐसे बाकी ना, ना जौन ओकर सहूर ना हो। हाँ, तो बस ठीक है, ऐसे लड़की हमका चाहते रही। बताओ, हम दहेज पे बियाह कर ली, जना एक बात जौन आटे एक लोटा पानी न पूछे। रहे दा, हम भैकरा सबने मिलके समझावत है यार। लेकिन भैया, हमका जैसे हो बताए दे। हाँ, हाँ, ठीक है, परेशान ना हो, बियाह होई। चला, ठीक है भैया।